ए दीदी, ए दीदी, खोदा बतिया दो मन से। अच्छा रुक जा बा। पूछो, पूछो, नाहीं उठ के चला जइहैं कहूँ। रुकी जा, पूछी था। का भा दीदी, दोनों जनी बहुत खुसुर पुसुर हुआ था। अरे खुसुर पुसुर नाहीं हुआ था, कुछ जरूरी बात हुआ था। तो का भा, हम्मे जाने लायक नाहीं है का जरूरी बतिया? काहे नाहीं रे बाऊ, तोका जाने लायक काहे नाहीं है? तू ही का जाने लायक बतिये है। पूछो दीदी। दीदी पूछे, कौन ऐसन बात हुआ? यह पूछी तो रे बाऊ कि मने जूली का जहाँ जाए के रहा तहाँ गई, तो ई बता बियाह उआह करबे कि नाहीं? अरे हमार दीदी बस बस वही कुल करती, आज हम बैठले रहन स्पेशल। अम्मा तो और यही कुल अचार खटाई धई दियल करती, नाकी मा महक जात है। तोहरे ही लोग करती बनाए हुई है ससुरे ले जाए करती। अरे बाऊ तो ना दिए जब तोहर राजकाज आई। ऊ काहे, मने हम रोकब अपने बहिन लोग का देवे से कौनो चीज? लागत है दुम्मनवा तो बात काटत है, बात भुलाए गए आपन। हाँ दीदी, हाँ दीदी, सही कहत हो। जब तू कही हो कि बता दुम्मनवा बाऊ, बियाह उआह करबे कि नाई, जूली का जहाँ जाए के रहा तो गई, तो कहत है बस दीदी वही कुल के बारे में बात करही वाला रहे ना, बतिया काटत है बैठे बैठे। ऐसन कौनो बात नाई है। हेलो सुनो, यह कही था ना दीदी लोग, दीदी जानत ही, भुर्रा अपने यहाँ जाए वाली रही, तो दुम्मनवा से, ऊ दुम्मनवा कही था, अपने नाव ले लिहन बुलाए के, मुनमुनवा से सनेसा दी कि कह दो दुम्मन आके भेटाई ले। तो जब हम गए भेटाए, हाँ तब? तब कही कि तुही से हमार सदिया करे पूरा मन है। देखत है दीदी, और जान परे नाई कहे रहे, भुर्रक लगावत हन। हाँ तो तू का कहो, नाई करब? नाही दीदी, तो हम कहन हमरो मन है। अब की नाई झूठ बोलत रे पोइटी? हाँ, अब की कौनो बात नाई छिपावत, हाँ, घाय घाय के दाई ना। फिर पोइटी दीदी कुछ तोहरे काने मा कहत ही दीदी? हाँ तो यह कहत बा कि ऊपर वाले का रहम रहत होई जात तो नीक रहा। तो दीदी जानत हियो, जब भुर्रा इतना कही कि हमार मना तोहसे है, तो हम कहन हमरो मना तोहसे है, तो फिर बाद मा हम कहन अच्छा दीदी से पूछ लेब घरे। तो दीदी बताओ, काव कहत हियो? हाँ, हाँ, झूठे तक कोरम पूरा करत है पूछ के। नहीं दीदी, चाहे जौन कसम खवाए लो, कोरम वोरम नाई पूरा करी था, दिल से कही था, मन से। देखो दीदी, तू तो जानते हो अम्मा का जरूरी है पतोह का, तोहरे लोग अपने अपने घरे चली जालू तो अम्मा का कुल काम करे के परत है। वैसा हम आई बिहा कोई बिहा रहन हीला करी था, दो माँ करी था, हमें क्या पूछत? आज हम जौन कुछ हई भुर्रे के नाते हई। नाही रे, हमार भाई त नीक कहत बाटे। और ई कुल हरदम ना कहा कर कि हम आई बिहा बाटी हीला करी था, दू माँ करी था। हमार बाबू अम्मा के जितना बेटवे हुअत रहे, कुल मरी मरी जात रहे, तहीं एट्टू जिया रहे। आई बिहा रहन तब्बे जी गए, जौन निक्का रहा वही कुल मरी गए। ना कहू बाबू दुम्मनवा ई कुल, मने उहा वाली है कि घिउ का लड्डू टेढ़ऊ मेढ़ है। तू जियो जागो बाबू, है हमरे लिए बहुत है। आज पढ़ लिख के मास्टर होइ गए, कोनो कमी नाई है हमरे नैहरिया मा। अब और का दुम्मन असरहा मेहनत करके मास्टर होइ गए, नाई तो इतना दिन तक पढ़ाई गैप करे रहे। इतना लाख हमार भाई है, वो कब्बो खबरदार से सुनी ना कि हम दूमा करी था हमरे अंदर आए भाई। जितना वीडियो देखे वाले हमार भैया बहिन और माता पिता हैं, सब तुअर बड़ाई करत हैं। तुअर आए क्यों नाई देखत है? कब्बो क्यों ई नाई कमेंट के कि जुगुर छल्ला दीदी आपका भाई आई बिहा है। ई तो बात सही है दीदी, देखता काली है, लेकिन तब्बो सब कमेंट में लिखाला है, "दीदी क्यूट लग रही हो, दीदी अच्छी लग रही हो।" हमरो बारे में कमेंट आवाला कि पोइटी दीदी अच्छी लगती हैं। कहानी काहे हमरे लोग इतना बेकारो लागी थे, तब्बो सबका नीक लागी था। ए बहिनी लोग, हम जात हई गोहूँ सींचा था तोहरे बप्पा खेते, बोलाए हैं। और ऐसन करा कि है जौन अचरवा खटैया बा बच्चा, एका ले जाओ घर में धई दिया, नहीं कुकुर उकुर आई जुठार दी, कौआ उआ खोद दी। जा मौसी, जा धई देबा हम। ए बहिनी, यहाँ का करे बैठी बाटी, जाती छता ते बैठती तोहरे लोग। नाही रे अम्मा, जौन मजा घासी में बैठे में बा, उ छतवत पे नाही है। कुल मेरी निचोय करे के चाही। सही कहू दीदी, घसिया पर बैठो अच्छा लागत है। तो जात हई बच्चा, तनी घर वर चेते सब है। अब बहुत सतर्क रहे लागे करे अम्मा। का करी बच्चा, जब मुड़ा परत है ना, तो ज्यादा बुद्धि हो जात है। तो अब का करबू रखाई के? ए, अभी देखो बहिनी, दुम्मन कितना रखवाई है घर। नाही रे अम्मा, अब की ऐसन लाई भी कि घरा भर का रखाई। ओ देख अम्मा, कहा था अब की ऐसन लाई घरा भर का रखाई, हमरा ही लोग का रखा वाली लाई आई। हाँ बताओ, मने एक ठो करीन तो हमरे लोग रखाएन, अब की ऐसन कह के लाई है कि हमरे लोग का रखावे। मजाक करत रहन रे अम्मा, अब की दीदी के ऊपर थोपे हई और देख लिए चाहे बढ़िया ब्याह होई। अब का मौसी से छिपावत है, बताए नहीं देते। ई का दादा कहूँ तय कइ लिहिस का फिनु अपने मन का? का रे बाबू कहूँ अपने मन का तय कइ लिहे फिनु? जाए अम्मा, तोर दिमाग कहाँ, अभी कहे न दीदी के ऊपर थोपब। बताए दे दीदी कैसे तय करे हई। अरे भुर्रा हो भुर्रा रे अम्मा। अरे बहिनी, भुर्रा तो नीक ही सास सोना बिटिया बा दादा। तो बिटिया हमें नीक है लाग रहल ग्वाल का मुँह है। हाँ तो जान ले रे अम्मा, भुर्रे तोर पतोह बनी है। हाँ बच्चा, ऐसे ठोक बजा के बियाह करे के चाही, ऐसे बियाह करे के चाही पुतवा। अच्छा हम जात है, तोहरे भाई बहिन लोग बतुआ, नहीं तो आकाश हो जाए तोहरे बप्पा अगोरते होइहैं हमें। जा अम्मा, जा, जा। या बहिनी पुहिटी, चाह पानी पिए के मन कही तो तोहरे लोग बना बना पी लियो, हमरे लोग का ना गोरे बच्चा। ठीक है मौसी। अरे दादा, अब्बा जैसे खेतवा में जाब, तैसे फेरुआ पिछुआई हमें। रोज कहत बा कि पुहिटी भेज दो, पुहिटी भेज दो। अब तो फेरू कही तरसौतो है बहुत। भेज दे रे अम्मा, इतना कहा था जब। चली जाए, एक हफ्ता रह ले दीदी, तो हम फिर लिया लेबे। भेजा का तो भेजी दीत बाबू, लेकिन बड़ा भागा मनई है वो। नाहीं अम्मा, अच्छा भेज दे, सही बात है, इतना बेचारू परेशान है, मोहात है तब तो पूछत है। ए अम्मा, ये देख पुइटी कुछ बोलत ही नाहीं, बेहुक मना आ जाए का। तू तो औरो दीदी है। अच्छा ठीक है, अगर आज फेरू मिले खेते मा और पिछुआए ना हमें, तो कह देब, अरे बाऊ, अच्छा ठीक है, सोचे समझे दो, पूछे पछुआरे दो घर के गार्जियन से। अरे हाँ, डूमर का बप्पा कह रही है तो भेज दे। जाए मा कौनो तकलीफ नाहीं है मौसी, हमार घर हुआ, सुख दुख परबे करत है सबके ऊपर, तो का दुख परे तो लुकाए हर वहर। लेकिन तो लड़कवे कचवाए देत हैं घरा के। ये फेरुआ डांट के टाइट नाहीं करे रहत ना, लड़कन का डांटे वाटे रहे तो तनी डराए कुल। यह कुल तो कमियाँ है। ठीक है बच्चा, तोहरे लोग बैठो, बतुआ अतुआ, नहीं काज होई। हमसे मिली फेरुआ तो समझाए देब ना कि लड़कन का टाइट करे रहा करो अपने घर की। हाँ मौसी, मिली है तो जरूर कहे ई बात। अच्छा जात है चेते तोहरे लोग। बताओ, पुहटियो दीदी चली जइहैं, वह दीदी तुहू चली जाबू अपने ससुरे, नरक होइ जाई अम्मा का। हाँ, हाँ, होशियार तू सोचत है खरवासवे मा लइ आई अपन मेहरारू। नाही दीदी, इतना कौनो जल्दी ना है, हम खरवासे मा काहे लइबे? खरवास खतम होई, तब तोहरे शादी बियाह का बात चली। बात चली? अभी बतियो चली बाऊ? बक बउरहवा, अब का बात चली जानो तय है। पुहटी दीदी तो डरवाए दिहीं। ए दीदी, सोचित है कि लाव भुर्रा लगे आज फोन लगाई, तनी भर हाल चाल लिया जाए। अरे वाह, अब की नंबरो धरे है का रे? वाह दुम्मन, अब की नंबर दइ दिहे रही। हे दीदी, हम तो सोचित है ना कि लइ लो अपने सखी का मुटुरा का और चला जा होटल मा एक दिन, वही भुर्रो क बोलावा जाए। ये हाँ, ये सही कहे। जब आपस मा मिल लिया जाए चारों जने, तो जान लो बात पक्का रही। ये लगा, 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 फोनवा लगा, लगा, लगा। लगा फोनवा का, तो चला जाए एक दिन सही होटल मा। अच्छा रुक जाओ, क्यों जनी बोले हो ना। Hello, hello, hello. हाँ, कौन? ये बोली तो बड़े दिन बाद सुने रे भुर्रक बोली। लड़किया तो नीक ही। हेलो, हेलो, कौन बोल रहे हैं? अरे दुम्मन, पहचानी नहीं क्या? ए, दुम्मन? हाँ, लागत है जैसे कुछ खात हो। सही गेस लगायो, पॉपकॉर्न खाइत है। और बताओ हाल चाल? सब बढ़िया है, ठो बात कहे कत्ती फोन लगाए है। कौन बात? यह कही था ना भुर्रा कि एहर से बड़की दीदी का सखी और वहर से तू आई जाओ और पुहटा दीदी रहे हम होटल मा। हे, तो होटल मा अगर हम कही तो घर वाले हमरे नाई भेजिहैं दुम्मन। तू तो कहेलू बहुत समझदार ही हमार मम्मी उम्मी दादी वादी पूरा फैमिली। हाँ, हाँ, समझदार सब हैं, लेकिन तो हम्मे नाई पसंद है ई कुल कि होटल मा बोलाओ, हम तुहसे मिले आई। शादी से पहले ई कुल भाई गंदगी वाला काम हमार नाई है, हम्मे बिल्कुल ई कुल नाई पसंद है दुम्मन। अरे यार, तहार दीदी रहिहैं, हमार दूनो दीदी रहिहैं, हम रहब। कहि दियो कि दुम्मन का दूनो दीदी हमसे मिला चाहत ही, ऐसा कहि दियो ना अपने घर में सबसे। लागत है तुहें हमरे लोग से कौनो लगाव गाव नाई है। अरे यह दीदी बैठी ही बगलिया, कहो दीदी का दे दी फोनवा, बात कइ लियो। अच्छा दियो। हले दीदी, हैंड फ्री करे है, इसे दूरवे से बोल। Hello, hello. हाँ दीदी प्रणाम। जियो, सुखी रहो। का भा दीदी, कहाँ चले कहा जात है आप लोग? अरे यह प्लान बनावा जात रहा कि चलो कहूँ घूम टहरी आवा जाए, तो इभा की सखी का अपने लइ ली, पुहटी का लइ ली, और दुम्मनो चला, तुहू आइ जातिउ। अरे हाँ, मनई के जिंदगी में और का होत, तनी भर बोल बतुआइ लिया जात, इंजॉय कइ लिया जात, और का। का कइ लिहा जात दीदी? अरे इंजॉय कहती बा दीदी। अच्छा, हम जानी कोनो नया भाषा हुए। हाँ, तो मने अइबू, तस कही अपने सखी से। दीदी, ऐसन है कि ऐसन कोनो काम नाई करा चाहित कि घरो वालन का बुरा लागे ना, लेकिन जब आप रहबू और मुटुरा दीदी रहिहैं और पुहटी दीदी, तो हम खुल के मम्मी से अपने कह पाइब। हाँ, तो ऐसे कह दियो ना अपने घरा में सबसे कि दुम्मन दीदी ही, दुम्मन दीदी कही था, दुम्मन का दोनों दीदी ही और मुटुरा दीदी हैं, सब है बेटा कहा था, ऐसे कह के चली आयो। ठीक है, जब आप लोग हो तो हम चली आइत है, कौनो दिक्कत नाई पड़ी। खाली दुम्मन से भेटाए खुद तो हमार हिम्मत नाई होत। तो मने पक्का है ना, तस कह दी अपने सखी से। हाँ, हाँ, कह दिया जाए दीदी से, हम मम्मी से कह के चली आइबा। ठीक है, तो दुम्मन से बतुआओ। अच्छा दीदी, प्रणाम। सुखी रहो। Hello, hello. हाँ, ठीक है, आइ जाब ना, आइ जाबे दीदी उदी ही तो नाई कौनो दिक्कत है। हाँ, हाँ, ठीक है, अच्छा काटो। ठीक है, बाय, बाय, बाय। अरे और कुछ बतुआइ ले होते, बड़ा शरीफ देखात हो। नाही दीदी, बस ऐसे कॉमन बात करा जात है। अब की ढेर सुधरा है। ठीक है, तो बाऊ दुम्मनवा हम अपने सखी से पूछ लेबा, ओकरे बाद चल घूम के आवा जा बतुआ तुआई के। हमहूँ अब की खुल के देखब बढ़िया से। हे दीदी, जा एक कप चैया बना ला, सही अमल लाग गा। अम्मा देखो कहे रही अमल अमल लागी तो पी लियो सब बना के। जा रे पुहटी बनाए दे, ओकरे बाद इनका मेहरारू आई तो छुट्टी मिल जाए हमरे लोग का। ये दुम्मनवा अपने वीडियो देखा वालन से कुछ बताई दी। हाँ दीदी, बताए दो, बताए दो, सही कहू। हाँ दीदी, बताए दो ना, परेशान रही हैं। ये हमार भवे, हमार बहिनी है, हमार माता पिता, जानत हो सब है, सदिया तो भुर्रा से करइबे करब एकर, आप लोग का मन है। बकिर तो यह सोची था कि खरवसवा में ना कराई, एक भाई है, लगनी वगनी नाई है, जनता हो कि एक ठो महमुआ पुहटी बाजार कई कई थक गवा गया। ओकरे बाद ही लव मैरिज कई के लैया रहा, शौक धरक धरा रहि गया रहा। तो यह सोची थी कि जब लगनिया आवे तब हुआ है। हाँ, थोड़ा जब कुल ओर बाजा वाजा बाजे लागत है, कुल ओर बियाह गौन होत है, तो थोड़ा चकल्लस रहत है, अच्छो लागत है। अबहीं आप लोग नरदाहे का बियाह है, इंजॉय करबे किहो है, तो सोचित है कि वह कुल मेरवा रसम नाई राखब, मेन मेन रसम रही, जोने में मजा आई, कॉमेडी खूब भरा रही, ई नाई कि सभे बोर होइ जाओ। हाँ, और लेकिन खरवास में बियाह हुआ नाई ठिकाई, मजे नाई आई देखत वीडियो। अरे आप लोग देखा करो, इतना मजेदार कॉमेडी बनी जहाँ भुर्रा आई। यह सोचा जात है कि जब तक दुम्मन का बियाहवा नाई होत है, भुर्रा नाई आवत ही, तब तक बीचे बीचे में कोयला देवी आई जाल करिहैं। वहर फेरू वो पुहिटा का कहानी देखाए उठी, वहर हमरे ससुराल के थोरे का कहानी देखाए उठी, ससुर वसुर का, बूढ़ा उढ़ा का हमरे, ऐसे ऐसे पार्ट वाइज बढ़िया कहानी चला करी हमें। जब तक खरमसवा भर दुम्मन का बियाहवा नाई होता, तब तक बीचे बीचे में कोयलो आई जाल करिहैं, फेरू आई जाल करिहैं, पुहिटा का मरद, हमार सास ससुर, और हम तो मने रहबे करब। हाँ, आप लोग उबो ना, यह टाइप का वीडियो बनावा जात है कि जोने से कचाई ना जाओ और सबका देखे का आप लोग पाओ। अब जो तो सासू का अपने कहानी देखावे लागी तो आप लोग कहबो जो गुरछल्ला दीदी नहीं दिख रही हैं, हमार कहानी देखावे लागो तो आप लोग अब ऊबि जाबो, कहबो भुर्रा नहीं दिख रही हैं। तो आप लोग का जानकारी यह नाते दे दिया ना हमार भैया लोग, बहिनी लोग, हमारा माता पिता कि खरमास बाद भुर्रा आइ जइहैं, तब मस्त मस्त कॉमेडी परी, ओकरे बाद बीच में कोयला अइहैं, फेरू अइहैं, हमरे बूढ़ा आवा करिहैं, मने मजेदार चला करी कहानियाँ तब तक। तो चला जाए, अब बिहान के कहानी में मुलाकात होई, तब तक के लिए टाटा बाय बाय। हाँ, और बीचे बीचे में रोज नाई कुल बताए जाई, अच्छा नाई लागत कहानी रोक के कौनो चीज बतावे लागो। ए अब चलो, कल के कहानी में मुलाकात होई आप लोग से। हाँ, हमरे लोग जाई चाय बना के पी ली, ठंडी में मजा आवत है चाय पियत कयू दाई, अदरक वाला।